जानो सबेर होइगा का भइया? दा तेरी के, अबहीं त 4 बजती बा यार। चलत हई अबहीं और सोब 2-4 घंटा, ओकरे बाद में उठब। हैं भइया, यह ठंडी में के उठे भिनौ के 4 बजे। शायद भाई ठंडिया बहुत बिकट होत बा। यह जान लिया भइया, ठंडी में रजाई मा से निकरे के मन नाय करत। चुलबुलवा के माई चली गई उठ के का? ला, जब तक मोटकी चाह वा बनाए, तब तक अगाध नींद और मार लेई भाई। नहीं, सारे मुर्गा मुर्गी तो और अत्ती मचाए हैं। 4 बजत ना कि इन्हन सारे चिल्ला के शुरू कर दे हैं भिनौखे। ए भइया, ये सारे मुर्गवा सोवे न दे हैं लागत बा हमें। अब भइया, हमरे तो ई बतिया ना समझ में आवत कि मुर्गन के लगे न घड़ी रहत है, न मोबाइल रहत है, तो कैसे इन्हन सारे टाइमिया जान जात है? हाँ यार, एकदम करेक्ट टाइम पे जैसे 4 बजत, इन्हन सारे काँव, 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 काँव करत शुरू कर दिया थे। सारा दिमाग खराब कर दे हैं। अरे तो जहिया हमार मूड खराब होए ना, तो जौन छेदी काका ये मुर्गा जियाए हैं, एक्का मुर्गा बचाई ना पाई हैं, सब सारन का हलाल कर दिया। आवा भइया, कौनी खान घुसर के रजाइया में सोई, ना तो भाई अब्बे दोपहर हो जाए। आहा, रजइया के अंदर में भाई मजा आ जात है, ठंडी 1% नाय लागत। अरे तो भइया, ई रजइया हम बहुत जांच परख के लेहे रहेन, हाँ। अरे 7 साल निकचात बा, लेकिन अबहीं तक एक रुई उई अबहीं खराब ना भई बा। बहुत गरम आवत भाई, बहुत। जान लिया पैसा वसूल हो गया रजाई के। आहा, मजा आ जात बा, बहुत गरम आवत बा रजइया। अच्छा भइया, एक बात बतावा जा तोहरे सब, के के यहाँ जे अबहीं रजाई में घुसर के अब हमार वीडियो देखत आहा, कमेंट करके बतावा जा भइया। अरे भइया, हाथ हाथ सब अंदर कइ ले, अब्बे गरमाए जाए बढ़िया। हाँ? ए, ई का बा हो रजइया में? अरे, ई का बा हो, हमार हथवा सार पकड़े बा। अरे मोरी मैया हो, रजइया में हमरे सांप वाप तो नाय घुसरा बा? अरे राम हो, भागी भाई, नाय सार सपवा काट ले। ए मोरी मैया हो, गिर गया ना रे मोरी मैया। अरे राम हो भइया, सपवा सार काट तो ना लिहिस हमें। अरे मोरी माई हो, हमें तो लागत बा भाई बहुत बिगधर सांप बा। अरे गोड़वा में लाग रहा भाई हमरे। अरे राम हो, सार अजगर वजगर तो ना आया? लावा देखी तो, सार सांप आया कि और कौनो जानवर आए? लावा रजइया हटाई देखी तो, कवन सांप आ सार हमरे रजइया मा घुसरा बा। एका मोटकी के हम केतना बार कहे हई कि दरवाजा खोल के बहिरे ना जा करू। अब्बे भइया सांप गोजर हल जाए घरे मा, और रात बिरात मान लिया सारे काट लिए तो यार मरिन जाब हम। लावा रजइया हटाई भाई कल्ले से, देखी तो कवन सांप आ सार। यही देखई तो कुकुरिया। ए देखा कुकुरियो के, आपन पिल्ली पिल्ला लइके हमरे रजइया में घुसरिया है। अउने कुकुर आई। हट, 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 भाग, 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 कुकुरिया, भाग। अरे मोरी माई हो, तो भूकत गया यार। अरे काट ना ले भाई। अरे केकरे घरे क हुआ हो तू कुतिया देवी? अरे मोरी माई हो, तो और तेज भौंकई लागी। अरे चुलबुला के माई दौड़ी आ रे। अरे एक ठी डंडा ले आओ। अरे हे देख अपने बेटा पे एक ठी कुकुरिया आइके बैठी बा। अरे दौड़िया जल्दी। का भला तू है? मार नर्री फाड़ के चिल्लात हा, भिनौखा, भिनौखा। और बाघ तू है खाए लेता है। अरे चुलबुला के माई, हिया देख अपने बेटा पा, ई का आवा बैठी बा। अरे मोरी मैया, ये अपने बिस्तर में कहाँ से कुकुर भी आई गई? अरे चुलबुला के माई, पता नहीं कहाँ से कुकुर आई गए, अपने रजइया में घुसर के बैठी रही। तो हमें कुछ कलबरान, वह हथवा हमारी एन्हन सारे पिल्लवे चाटे लागे, तो हम कहन का आवा। फिर जब रजइया उघारेन तो देखन, हे देखा कुकुरी बैठी बा पिल्ला लइके। अरे ई तो जैसे सुखे भइया का कुकुरिया आए। का? ई सुखवा कुकुरिया आए? हाँ, हमें वैसे तो लागत बा कुछ। सुखे भइया ऐसे ललछऊ ललछऊ कुकुरिया जियाए हैं। सुखे भइया कुकुरिया बियानी बा। हमरी जान वो नहीं सुखे भइया कुकुरिया आई। करी सुखे कैसी तैसी। सरऊ कुकुर बिलार जियाए हैं तो अपने घरे में बांध है। ये बनवारी पाड़े खटिया सरऊ भेजे हैं। आज एका सुखवा सारे बीसन लाठी मारब। और जतना हमार बिस्तरा गंदा भावा, गद्दा, ई रजाई, ई तकिया, कुल सारे छटुआउब। सुखवा, ए सुखवा, कहाँ है रे सारे? कावा हो बनवारी भइया, हमें बलाया का? हाँ, हाँ, सारे तहिन का बलावत हई। आ तनी हरिया तो हमरे लगा। हाँ, बताओ भइया, कौनो बात यह है का? अरे तोरी सुखिया कैसी तैसी। अरे भइया, अरे काहे मारत हा? अरे छोड़ दिया भइया, हम का बिगाड़े है तोहार? अरे सुखऊ, कुकुर बिलार जियाए हा तो सारे अपने घरे में रखबा कि हमरे घरे में सारे भेजे हा? अरे कौन कुकुर बिलार भइया? अरे भइया कौन कुकुर बिलार कहत हा, हम समझ नाहीं पावत हई। अरे या देख, हमरे बेटा पे का बा, तोर कुकुरिया। अरे हाँ, तो ई तो हमार कुकुरिया आय। आ ले, ले, ले हमार चमेलिया, अरे कहाँ रह्यू पूरे दिना भाई? अरे काल हम परेशान होइ गए तुहका हेरत हेरत। अरे सुखे भइया, कुकुरिया तुम्हें पहचान गए हमरी जान। अरे भौजी, एका कुकुरिया ना कहा, हाँ, नाहीं तो गुस्सा जाए, अब्बे काटी ले तुहैं। के नाव चंपा कली बा, चंपा कली कहा, हाँ, नाहीं तो काट ले तो हम जान इतना है। ए भैया, हम जानत ना रहन। अरे तोहार चंपा कलिया तो बहुत बढ़िया बा, बहुत सुंदर बा भैया। ए तो रहे काहे ना। अले ले ले हमार चंपा कलिया। अरे कहाँ रह्यू, तुमका पूरा दिन हेरन, रात भर हेरन, तू आए खिया बनवारी घरे में बैठी है, हाँ? अरे सुखऊ, आपन ई कलिया फूल लइके निकल लिया कर ले हियाँ से। अरे भैया, लई जात हई, लई जात हई, काहे इतना गुस्सात हा? हाँ, एक बात और, जवन हमार बिस्तरा और रजाई गंदी भई बा कुल, सारे कुल छाँटे के परे तहिका। कहाँ गंदी भई बा भैया रजइया? तनिको दाग तो नाय परा बा। एनहन हगे वगे ना यहाँ पे। ए सारे देखत ना यहाँ जा बैठा है, कुल गंदा होइगा बा निचवा। आए के सारे निरमा खरीद के ला पहिले। निरमा खरीद के ला, कुल एका भियो हमार रजाई गद्दा सब। ओकरे बाद छाँटो, ओकरे बाद सुखवाओ एका। आज संझा तक हमें फिट चाही। सारे तहिका कुछ पता बा कितना महंगा के रजाई गद्दा लइके आए है? ए, ठीक बा भैया, छाँट दियब। हाँ, भाग सारे एका कुकुर उकुर लइके अपने घरे। अबे सारे सुखवा, ई कुकुरिया हमें काहे भुकत बे रे? देखा भैया, तुमका समझाई देत हई, हमसे औकात में बोला, नहीं तो कुकुरिया हमें बहुत मानत है। जब अकड़ के बोलबा ना, अब्बे तुमका यहीं नोच नाट डारे। अरे मोरी मैया, कटही बा रे का? अरे, ये बहुत कटही बा हमार कुकुरिया। अब्बे एकदम लुहाई दियब ना, तो भागत रह कुतना होए तोरे दुइनो जने के। अरे भैया, ना लुहाया हमरे ऊपर, ए सुखे भैया। अरे सुखवा यार, तैं तो हमार जिगरी दोस्त हो। अरे हम तो ऐसे मजाक करत रहन। अच्छा, लइ जा अब ई कुकुर उकुर का, जा अपने घरे बांधिया, और बाकी रहे दे रजाई गद्दा धोए का, हम धोए लिया भाई। हाँ, बहिन तू भैया समझदारी वाली बात की, हाँ। अरे सुखे भैया, ई कुकुरिया के पिल्लवा तो बहुत सुंदर लागत है। हाँ, हाँ, भौजी सुंदर तो हइये है। अरे चुलबुला पापा, सुनत हा, यही मा से एक ठो पिल्लवा अपने सब जियाइ लिया जाए का? ए मटकी, पगलानी है का? पिल्ला पिल्ली ना जियाए बा। अच्छा तो चलत हई भैया हम। जा बे सुखवा, जाते हैं। चल चमेलिया, चल अपने घरे चली। चल चमेलिया घरे चली। अरे लाई जातिस यार सुखवा, हियाँ ज्यादा दुलार ना करो। चल रे चमेली घरे चली। ले कुत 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 कुत। सुखवा यार, तनी ध्यान रखा कर, एनहन का दोबारा ना आवे पावे हमरे घरे। अरे ठीक बा भैया, अब ना अइहैं। चला चली गए कुकुरिया, आने परे बहुत कटही कुकुर जियाए बा सार सुखवा। अरे चुलबुला के पप्पा, कटही तो हइये बा, देखा नहीं कैसे तो चिगार चिगार भौंकत रही। अरे चल छोड़ रे चुलबुला के माई, जवन होए के रहा होइगा, ई शुक्र मनाओ कि काटिस ना अपने सबका। हाँ, नाही सुई लगवात लगवात हालत खराब होइ जाती। हाँ, सही कहा था चुलबुला के पप्पा, बची गवा गा अपने सब। ए दीदी, ए दीदी, अरे का भा बहिनी, का भा? अरे दीदी, जवन रसियैया बनाए रहे, अक्का ना बची बा, का जानी केवन खा लिहिस। अरे ई का कहतिया सड़वाइन? वतना ढेर कुल्ले रसिया बनी रही, इतना नीक, कवन खाए लिहिस? पता ना जीजा, भैया कौनो कुकुर बिलार खाए बा। भगवान थरिया लोटा सब हरी हरी वही परा बा। हमें लागत बा वही सुखा है या काटे कुकुरिया कुल खाए बा रसिया आपन। का सारे सुखा तो आज हम छोड़ब ना। सार हमार रसिया कुल खवाए लिहिस अपने कुकुरी से। चला चुलबुला के पप्पा, अब भाई सुखा ढेर दूर ना होई। चला हैया काटे को ही पकड़ के कचरा जाए। चल चुलबुला माई, चल देखी तो सारे के का सुखा का तो सारे के का बीसन लाठी मारब। आज हमरे हाथे एक सुखा मर्डर लिखा बा, मर्डर। हाँ, चला, चला। आओ रे चुलबुला माई, आओ। हाँ, गवा सासू का, वाह जात, वाह। रुक तोरी सुखिया कैसी तैसी। ए, बोल, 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 चुलबुला माई, कुकुरिया दौड़ाए बा। ए, दौड़ाए बा, जाओ, कुकुरिया का घेरे बा। आ, या, ये पीछे भाग, मटकी। अरे भैया हो। आ, काट, काट, काट। बचाओ, गोहार लगा। अरे बोल भैया।